चले पंखवा बनवा ले यार, रात भर गर्मी से मर जाई थे। और ठीक ठाक मिस्त्रियो ना है बाजारी में, यहाँ कहाँ लेके जाई यार, कुछ समझ में ना आवत। अरे काम करावा दादा, पैसा दे नाती पोता, ऐसे बढ़िया दुकान कहाँ मिली? चलो यहीं बनवा लेते हैं यार। चेला हो। अरे बाप दादा हमार जान ले दुकान बनाए गए रहा तो बढ़िया कमावा खावा जात है। नहीं तो यार इतने महंगाई में एक एक रुपया खरती तरसा जात। चलो ठीक है, आपन काम करो ना, ओका पंखा भर के रखो। कोई नवा ग्राहक क्यों ना आवा? खानदानी दुकान, काम करावे दादा, पैसा दिए नाती पोता, मिस्त्री राम प्रसाद कुत्ता। बड़ा अजीब नाम है यार। ए कुत्ता भैया, ये सही लिखा है? हैं? कुत्ता? अरे जाहिल गंवार, फिर से पढ़, गुप्ता लिखा होई। अच्छा, हाँ, ता पर बड़े मानतरा लागा गुप्ता। तो ये बताइए, सही लिखा है? हाँ, हाँ, बिल्कुल सही लिखा है। तो मतलब जैसे कमवा हम कराए चला जाब, हाँ, तो तहार नाती पोता हमें पैसा देहैं? भाई, दुई झापड़ तुमका खींचब, हमार नाती पोता ना, तहार नाती पोता देहैं। अच्छा, हाँ, हाँ, समझ गया। तो मतलब हम चाहे जौन काम करो, हमार नाती पोता पैसा दे। हाँ, बिल्कुल, जैसा में लिखा है कि काम करावे दादा, हाँ, और पैसा देहैं नाती पोता। अच्छा, हाँ। अरे, बहुत बहुत बधाई है भैया। हाँ। कब से यार? 50 साल हो गए भैया। यार, 9 महीने में हो जाते 50 साल, तो सिरजे रही क्या? का सोच लियो सार तू? अरे, मतलब पेट से हो ना? लड़की दिखाई थे तो का रे? कौन पता दाढ़ी मोछ लगा के काम करत हो। नहीं, नहीं, वो सब बात ना आए है। हाँ। खाए पिए के दिया बनाए हम। अच्छा, हराम का कमाई यही में होत है, पंखा देख लियो। पर मार दे बप्पा, हथौड़िया से मुँह बेंड हो जाई। बानर घतिन, हराम का का होत है रे? अरे मतलब हम हराम का जे जे खात बाटे वो ऐसे मोटान ना था गधा घती। हाँ, तू तो हराम के खाए के दुबराई गयो। एक देख लियो। देखें तो ठीक तो दिखात है, जाओ तो और का। अरे मतलब खराब है, बनाए दो। ए, अच्छा खराब है? हाँ। तब सही से बताओ करो। हले करंटवा पकड़ो तो। अच्छा ये बताओ, ये सही लिखा है? का? क्या है? अब भैया सही ना हो तो का करे, बोर्ड लगाई था। मतलब जैसे कमवा हम कराए के जाए तो हमरे नाती कैसे पैसा दे, हमरे समझ में आवे। अरे यार आज ना है कहियो तो होइहैं भैया, तब दई के जइहैं। अरे यार बहुत लंबा सोचत हो यार। हाँ। वैसे ना है 50 साल से चमकाए हैं भैया, देखा था चार पांच नौकर काम करत हैं, अगवा पिछवा हमरे इसे दुकनिया के। हाँ। सब पंखा वंखा बनत है, भाड़ा है ना, भाड़ा है। का? ये है। नाही भैया, 50 साल से भाड़ा दिए तो हम तो खत्म हो जाई। चलो ठीक है, का देखो। हे करंटवा पकड़ो तू, मारन नाही है? नाही तब ठीक है, तब हम पकड़ सकी थे। चूतिया अब्बा हमरे मार दे तब। अरे तो तू हमरे घर के हो यार, मर मिट जाते हो। लेकिन एक बात है मिस्त्री, हाँ। जैसे आम आदमी बस कुल मरत है, दूबर पातर तो चारे मनई कंधा देत है, तो हमें लागत है आठ मनई लगी। साले काम करवाए है, काम करवा के निकल जाओ घरे, नहीं तो अब्बे करंटवा छुआई दे, निकल जाई धुआं। बानर घतिन। ये बताओ, ये का पानी पियाई दियो का हो गर्मिया में? अरे भैया, गए रहन आते बाते में यहाँ। हाँ। आइन घरा देखेन घमवा में पड़ा रहा ही। हाँ। अब छुएन तो ऐसे चल से जर गए, हम तो कहीं करंट मार दे, लेकिन बाद में पता चला जरत है। फिर ये रखा रहा दो बाल्टी पानी, एक धोई दिया, हम कहेन ठंडा ही जाए। यार, घाम इतना तेज लागत है, आदमी जात है तो वैसे घमाई जात है, तभी पंखा वही नजरी घाम में छोड़े रहबो, पानी नहीं पियावे के रहे का, जरी गा। ये बर गए? और का? भरे के परी। तू भरो का ही लागे, भरो, हमरे बर्दाश्त ना, हम लेके जा भी लागे। अच्छा, तो इंतजार करो 1 घंटा कम से कम। पैसा दिए नाती पोता, मतलब ये सही है ना? अरे हाँ भैया, बिल्कुल सही है। ऐसा तो नहीं कैसे लिखे हो फिर बेवकूफ बनाओ। नहीं, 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 जैसे काम करावे दादा और पैसा दिए नाती। तो यार, हमरे समझ में आता, हम दादा कहाँ भई हन यार? अरे तो आज ना हो यार, जिंदगी भर रड़ुए रहबो। ना, ब्याह शादी हुई ना। हमें अपने आदत पे विश्वास नहीं कि हमार ब्याह शादी हो जाए ना, हमें टेंशन तो यह मारे डारत है कि तोहार पैसा कहूँ ना डूब जाए। अरे यार, जब डूब जाई तब देखा जाई, कौनो बात लेकिन हमें कौन टेंशन है, जब तू का पैसा लेके रही तो कहूँ ना कहूँ हमार ब्याह तो लगवाई देबो। ये बात सही कहा। हाँ, लगाओ, लगाओ। ठीक, ठीक, ठीक। काफी हद तक मोटान, एकदम भैंसा फेल है। साले, अब्बे तू का चप्पलियाई देबे, चप्पलवा रुक जा, जूता पहले ना, अब्बे निकाल के तू का दो चार चप्पल तो लगाई दी। बानर घतिन। बैठ ऐसी जा। लबर लबर किहा ही। अच्छा, बनाई दे यार। हाँ, बनाई थे भैया, बैठो। मतलब ये सही लिखा है कि ना है? अरे यार, सही लिखा है बाबू। तू आओ यार, 1 घंटा में यहाँ मूड़ न चाटो, बनाई थे हम। मतलब खानदानी मिस्त्री हो कि मतलब ऐसे कहूँ ऐरा के रखे सीखे हो रहा? अब भाई देखत हो भैया, पकड़ के खींच लेबे नुकुनवा तहार बानर गतिन। और आँखें लगाई जब खींच लेकिन एक सलाह दी थे, पंखा हमार बनाई दियो। और जैसे यार प्रेग्नेंट हो तो काम ना करो ना तो फिर गड़बड़ाई जी मामला। फिर यार ये बदतमीजी करत है जब कही थे कि खाए पी के देहिया बनाए हैं। अब पेट निकरा है तो हमार कौन कसूर है रे? तो कौनो जरूरी है भैंसा का पेट निकाल के काम करो? तू सार वैसे जाओ, भागो, भागो, नहीं मार में खुल जाबो, चल, भाग। अब्बे आ, 1 घंटा में जा, बनाई थे। और मिस्त्री भैया, का हाल है? अरे ठीक है, आओ। बढ़िया है। और बताओ? मस्त है एकदम। पहले बहुत दूबर पातर रहे हो, अब देह बहुत जल्दी बनाई ली हो। अरे, तब का करी, जब पैसवा आवे लागत है, तो ऑटोमेटिक देहियो बन जात है। हाँ, हाँ, वो तो देखाता है हो। नाहीं जाना तो खानदानी मिस्त्री तो हन। अच्छा, वो ऐसा है, देर बहुत होत है। हाँ, हाँ, हाँ। भाग रे, भाग। के हो? अरे यार, ये अरे छोटुआ, त बीच में ना बोला, मिस्त्री के प्रथम खास आदमी है। अरे रुका, अच्छा, रहा, तनी भर बात यार, खड़ा रहो तनी। खड़ा रहो वहीं तनी भर। वो डायरिया उठाओ हमार, वो जो दादा ला पैसा रहा, ले लियो, आओ, छोटू, निकाल भैया तो डायरिया। छोटू इनके नाम है भैया, उनका काहे कहत बाटे? हमार छोटू नाम है, हमार छोटू नाम है, हमें जानत हो? अरे जब छोट भरे को तो क्या नहीं जानत है छोटू होबो यार? अरे यार, वो थोड़े हमें लागत है, छोड़ो ओकरे बात नहीं है। हाँ। एक बात बताई, इन्हों प्रेग्नेंट है, इनके मेहररुओ प्रेग्नेंट है। मिस्त्री? हाँ। ये कहा थे जौन बतिया सही है? का कहा थे हो? कहा थे प्रेग्नेंट है। के? तोहे कहा थे। यहाँ सारे, इन्हें सार के यहाँ पे हम तब इन्हें सियारी कच्चा कह दी, ये कहीं, कहीं, कहीं। दुकनिया उकनिया हमें लागत है बंद कइ देक परी। रड़वा होई तो वही सपना अपना देखा था। हाँ, हाँ, रतिया भर सोचा था। अच्छा, देखो, मत, घाम बहुत होत है, जल्दी देखो। देखो भैया। हाँ, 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 राम लोचन। हाँ, राम भरोसे। हाँ, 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 हाँ। का करब यार, मिस्त्री कौन कौन मनई रखे हो? सार, तू का मारा तो बैंड हो जाबो, का करब पीछे बस रे? कुछ तो ना करत रहनी, से चपदत रहनी। तो छटकत काहे रहा? कुछ छुई गए होई तो हम का जानी। छुई गा होई। अब जुतिया वाला काम के हो तू? अच्छा। अच्छा, सोझे खड़ा रहो, बताइए, हमें हिसाब करे दियो, हम जाई तो फिर अपन करो। इलाका देखो, मिस्त्री रड़ुआ है। छछात है ससुर। अब तोहार इज्जत करी थे ना, तो बहने वाली तो कायदे कर दे। नहीं भैया, हमार ग्राहक हो, एहमे ना करो। तुमसे तो ठीक है, तुम मर धोई के प्रेग्नेंट हो। मारे ना, बैंड हो जाबो तो बहुत तार नौटंकी देखो, टाइम पास करत हो, कोनो काम धंधा तो होई नहीं। सार लागत है एकदम जाहिल है। तार भैया, का रे? ते चमर चमर का केस खड़ा रहो ही। 500 रुपया है, जमा कर दो और का? हाँ, हमार लिख दिहो। ठीक, ठीक। यार, मिस्त्री पे काम सही मार दिया भाई हो। ये का सारे छक्का होइक चाहत रहा। वही में मेहरा पता नहीं का ऐसे ऐसे सुहरावत है। हाँ, तो वो छक्का घत रिएक्ट करत है ना, एक छक्का होइक चाहत रहा। ला तो तो खड़िया है, का करो, कुछ हुआ तो दियो ओकर बनावे। अरे, दिए थे सारे जात, ला तो हारी सबको हम लिख दिया ना। अपना निकल। हेलो, हेलो, का पकड़ो और हमार लिख दिहो। हाँ, तार लिख गए, हम जाइत है। ठीक, ठीक। मार काहे बे? तो ई का हो, ई का हो, ऐसे किया हो, रास्ता में निकले ही नहीं देते हो। जाए दे भैया, ई साल मेहरा है, हो जाए। ए, तो जल्दी जल्दी काम करो, नहीं तो हम प्रेग्नेंट हो, यहीं कहूँ हो जाए यार, तो बवाल होई बहुत यार। बहुत नौटंकी तहार होई गए, अब कान खोल के तू सुन लियो, वह पंखा रखा है और बनी गए, जाओ। अच्छा, चले तो मिस्त्री अब मिला 90, 70, 80 साल बाद। अच्छा, अच्छा। हे, हे, हे भैया, यहाँ आओ, यहाँ आओ। कहाँ चल दियो? घरे। हाँ, तो घरे जात तो ठीक है, मने पैसवा तो दे के जाबो। अपने तो लिखे हो कि पैसा करावे दादा, ऊ काम करावे दादा, हाँ। पैसा दे नाती पोता, तो हम कहाँ देबे? हमार नाती आज भी ना। हाँ, तो तहार कहाँ मांगे थे हम पैसवा भैया? तब क्या कर तो मांगत हो? तार बाबा जौन काम करवाए गए रहा आज के 50 साल पहिले, वका तो मांगी थे। अरे चूतिया, तो तू जिंदा रहे हो। हाँ, तो हम नाहीं जिंदा रहे, तो मने हमार बाप दादा तो बताए गए रहा, जौन डायरिया हमार पुरखन वाली रखी है, ओमन हिसबवा नोट है, रुक जा, बताई थे। हे भैया छुटुआ, ऊ जौन डायरिया है, 50 साल पुरनका का लाओ तो। Right, right. ई कवन झमेला हो? अरे झमेला ना, रुको भैया। एकरे मतलब तार दादा प्रेग्नेंट रहत रहे होंगे। अब तू खड़ा रहो, नौटंकी ना करो। या देखो, 50 साल पुरान डायरी। हाँ, हाँ। इन्हें पहचाना थो? ये तो तार दादा हुए ना? दादा नहीं, बाबा हुए रे। अरे मतलब बाबा। हाँ। रुक जाओ, तहार हिसाब हम देख ली। तोर नाम राजू? अरे हाँ यार। हाँ। हाँ। और तोरे पप्पा के नाम काजू। हाँ, हाँ, हाँ। और तोरे बाप के नाम कतली। अरे अब तो अंतर्यामी है बाबा, ये बताओ हमार कबो ब्याह शादी होई कि नहीं? अंतर्यामी नाहीं है। हाँ। 1500 रुपया तोर बाबा कर्जा कइ गे रहा दुकनिया पा। ई कतके भैया? उधार। कतके? पंखा लइ गए रहा। कई साल पहले? 50 साल पहले। अबे चूतिया है ना, 50 साल पहले लाइट बिजली रहबे, लेकिन पंखा कौन लेके चला जी है? तू चूतिया हूँ कि चूतिया, तू ते साले देखे आइस रहा कि रहा कि नाहीं रहा? तो तू हमसे पूछ के हमरे दादा को उधार दियो रहा? हाँ, बिल्कुल उधार दिया ना, हमारे बाप दादा दिन डायरी रखा है, सबूत है मेरे पास। अब पैसा तुमका देक परी। लाओ, 1500 निकालो। हम भैया को रुपया ना दे पाई। काहे ना दे पाइबो? तो तू जाओ अपने दादा को बुला लेके आओ। दादा क ना, 1500 दे के जाओ, नहीं तो अब थाना पुलिस करब पूरा सबूत के साथ। निकालो। तू जब प्रेग्नेंट भए रहो तो अपने दादा से पूछ के भए रहे हो? पकड़ के अपन उकनो उकनो तहार खींच लेबे हम, अब तू मोड़ ना सनकाओ, पैसा दियो, निकरो यहीं से। और तहार जौन है 500 रुपया बना है, तहार नाती पोता देहैं। अब भाई तहार ना मांगित है, अपने बाबा वाला दे दियो पैसवा इज्जत से। यार बहुत बड़ा हरामी मनई हो यार, प्रेग्नेंट हो तो इतने भर इज्जत करी थे ना, वो माई की पे। लाओ, चलो निकलो, निकल। चूना लगा, चल निकल, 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 निकल। ले आओ, रखो छोटू। अच्छा, ऐसा सौरिया परी तो बुलाओ, सोहर गाओ। भाग जा रहे तो मारा मुँह मरबो तू।